मेहररुआ ससुर के नाती लदा हा। सुनो, सुनो गाँव वालो। का भैया, का भा? हम भादर के रहे वाले राजू बोलत ही। परसोइया के लौंडा या करन नाव है, हमार ऊ पतोहिया लइके भाग है। जौने दिन पाए गए ना, ओकरे माई के ढींगा फाड़ दे सारे की। कब लइके भाग है? अरे, 3-4 रोज होता है। अच्छे पकड़ के लाओ, का 20,000 रुपया हम दे। तो पर हाथ आदमी के नाती कमा धमा कतौ नहीं, हमारे भरोसे जिया था। अरे, चला जा, बाबू कमा, कहाँ जाबे, इन्हीं घर में घूमत आ सारे नहीं के। पतोहिए काहे बा, खुदे आपसे में लड़त आ। अरे, का बताई, साइंग मारे यहाँ जिज्जत के यहाँ जा, एक जने बैठा है नहु। ई टेंगना ऐसा एक कहाँ से पकड़ी अरे है? का बताई सारन का जमात यहीं जीव के सारन। पाई के बाबू, ओका हम टंगिया मार दी। अरे मारा भाई, भाई मारे सारे का। हाँ। पाई गए तो चला। बताई ओका सारे का। या चला, यही। घरे हेरी बताई। चला। चला देखी तो। जानता है बेटवा? हाँ बाबू। मेहरारू यही गाँव बा, गाँव वाले बताइहैं ना, जानता है? अब ये डायरेक्ट पूछे थोड़ी बताइहैं। हाँ, हाँ, बताइहैं ना। चला कौनो दूसर भेष कई के आवा जाए, अब गाँव घरे घरे पता करा जाए। इस तरह 2 रोज होइ गया हेरत ही, कुछ खबर ना पतोहिया हमार मिली ना, कौनो खबर नहीं लाग। 2 रोज से खाना पीना नहीं खाए ही, तोहन एक जाति सारी, तोहन एक चक्कर में। अब अच्छा रुको तो बाबू, तोका का देत रही? हमार तो मान ला मेहरारू रही। अबे साले। उत्साह है तोरे। तुम मत क्या ससुर की नाती, मेरा समझे थे का हमको तू? का बताई बेटवा, पतोहिए के चक्कर में जौन हाल होइ गया है, गाँव गाँव घूमत ही। तो बाबू मेहरारू तो पढ़ी लिखी लायक पढ़ी है। लिखी नहीं, झिलवावत है हमको। आवे दब के उनका हम तोरे देखा। चक्कर में कितना कर्जा ले ली ससुर की नाती। यही घरा पहले मंगता ज्यादा सही रहन। हाँ, आवा देखी। चेक कर ली। हाँ, निकलि आवा भौजी दुआरे पर आए दू ठी नैहर वाले। ओ, निकलि आवा भौजी दुआरे पे आए दू ठी नैहर वाले। ए चाचिया। केहू लागत हा आए ना, जानता? नहीं बेटा। हाँ, चला। चला। कोई घर आवा मांग के देख लेते हैं। हाँ, बेटवा, यू घरा देख लीन जा। देख ला बाबू, दो घरे देखेन कुछ पौबे ना भाई। हाँ, भौजी। ए अम्मा या। केहू है नहीं का लागत है? वही है निकली है। वाह, एक जनी आवत यहाँ कुछ नहीं, ले लो, ले लो बिट्टी, बैठा, कुछ खा ले। जानो, बहुत बढ़िया घरे में आई गवा गवा। अरे, का कहा था, जाई गया अपन। वही घरे में तो कुछ पौबे ना गवा। काहे होती तो हम दुई पकौड़ी दे दी। खाए ले कुछ झिंगा का मजाक सुना दी। हाँ, हाँ। हाँ, वो गांठा बहुत बढ़िया बनी है। तो प्रहार करते हैं, कत की है। अबे साले। अम्मा कुछ खवाए हैं, मजाक। भाई, मजाक सुना दे भाई। और का। जा बिटिया, तुम छोड़ के नाच जा। अरे बालम नीरा मोहिया लवट के नहीं आए, बालम नीरा मोहिया लवट के नहीं आए। चढ़ाली जवानिया में आगिया लगाए, बालम नीरा मोहिया लवट के नहीं आए, बालम नीरा मोहिया। बेटवा, एक दान गंगा पार से उड़ी टिटहरी गाय देते, चला जा हियां से। हाँ, हाँ, का कहता है बाबू? बजा दी? बजाए दो। चला, ठीक है फिर। हाँ, अरे गंगा पार से उड़ी टिटहरी बैठी, की डार बैठी, की डार बैठी। बहुत बजा दी बाबू, चला दूसरे घरे देखे नहीं, इस तरह मेहररुए ना पाओ हुआं पे। परेशान नहीं, गाना गवावत है। का कहता है बाबू? का करी, पेट का करे पड़ता है बेटवा। हमें कुछ लागत है शंका ये घरे में, ऊपर घर बना भाई। बेटवा सही तो तू कहत हा, हियाँ तो केहू रहते होए भाई, जब छते बनाए हैं। अबे साले। बाबू सही कहत हा तू। चली देखा जा का बेटवा ऊपरा। हाँ बाबू, चला देख लीन जाए। साइकिलिया खड़ी कर दी, चला देख लीन जाए। बुलावा ला पहले केहू निकले का पता ना। ऊपरा चला जाए, सीढ़ी लागी है, बुला लीन जाए। सही कहत हा। चोरी कर लीन जाए, हार सार मिल जाए। केहू न हो गाँठ लीन जाए। ये संभाल के आओ नातिन। नातिन संभाल के आओ, देखो। चल बिट्टी। जानो हिमा अटक के गिर जाब हम। ए भौजिया, केहू बा? बैगन। ए भौजाइया, केहू है नहीं का? ये चुप रहते बाबू, तू है कौन भौजाई लागे? अरे तो मरते दूसरे दुआरे आए ही बोलने नहीं देते। कहो भौजी, भौजाई, आवती निकल तू। ए चाचिया। अबे साले। ए है भैया, हमरे आदमी ना ना। बैगन। बेटवा, लागत पतोहिए या काई? ई बाबू, हाँ, उहे तो आटे ही। ससुर के नाती तू नहीं चीन्ह पावत हा? नहीं, एके देखत अब और नहीं कोई देख नहीं सकते। भाई, जवान हो गया है, देखत हा, दू तल्ला पर रहत है। ई का कहत हा बाबू? ए, लेकिन हमका तोका नहीं चीन्हत है। ए, एक ही बजा दे गाना का। बजाए दे ही। हाँ, घाम लागता ए राजा, घाम लागता, घाम लागता ए राजा, घाम लागता, तू तो बहरा में करे ना राजा, पियल का ताजी काम करा ना। ए चुन्नू पापा, ये देखा केहू नाचत बजावत हा। कौन यार रे? कहाँ से आया हो? काहे इतना गिरात हा हो? मारब छल्ल से मूत मर जा बेटा ऐसा, ससुर के नाती। ए बाबू, ए बाबू। का कहता बेटवा? ई बजरिया मूसक दवाई बेचता है, उहे। चिन्हत हमहू कब भैंसी का सारे की यही। इहे घपला के ही सरवा। अब से हम अपने बजारी न भेजब। अरे हम एका देखिन मूसक दवाई बेचत रहन ससुर की नाती का। भले हम मूसक दवाई बेचे, लेकिन तहार पतोहिया हमरे न सतवत भाग के आई से। बेटा ऐसा है ना, जौन तुम मारा तोरे छिछनी चटके ससुर के नाती बोल रहा, ऐसा है। ए, ए, ओ, ए, कहता तो मारे चीज दी। गुस्सा तो हमरो लागत यह बेटवा, करे सहूरे सारे के, का मारा भाई है मारे। ए चुन्नू, ए तोरे पापा के जने करमात हा। कौन है वो? ई के आ बेटवा? भचकहिला है साला। करेठा सारे नहीं के। अई इन्हन तीन मिला सथहिन का करत हाँ सारे? अरे तोहू निकलिए तो ना मार छितराए देब तोहका भाई हम। साले। बेटवा गुस्सा त हमरो लागत या, वहीं ताड़त यहाँ चीन नहीं पावत यहाँ। इतनी देर इस बार बरात आई हम सब। क्या हो? हमरे बेटवा बहुत रोबात है। काहे अंगिरात या है? अंगिरात काहे नहीं ना? मार बेटवा एक सारे। बात बात में बात बढ़ गई, बातों में बढ़ गई तकरार। बात बात में गुस्सा बढ़ गई, गुस्से से खिंच गई तलवार। दोनों हो गए जान के प्यासे, एक दूसरे